कहाँ है? लाओ खाना वाना दे दा, खाए लेई। भइवा धाने में पानी लगाए ही, का बताई तोहरे सबसे। 3 बीघा धान हमार झुरान जाता है। कहूँ कहूँ सुने में आवत है भगवान इतना बरसत है, इतना बरसत है कि बाढ़ आवा है। हमरे हियाँ जब से धान लाग है, तब पहिले तो बरसे, अब नाई बरसत है, जनात है झूरा आई, एकदम दरार परत जात, खेते में चटक गए है धरती। इतना धाने के पानी से परेशान है, का बताई, सींच नाई पावत है। लागत है कुल रुपया पैसा जितना लगाए ही ना धाने में, कुल बेकारे होइ जाए। ए, नहीं तो चली, दुइ कवर खाई ली, दुइ जन का और लगाए ही, अकेले मेड़वा वेड़वा नाई संभारी पाइत, कौनी ओरी पनिया, कौनी ओरी घुमावे के है, मनई लाग हैं। एक मेहरारू हमार ही, ई ना कि टाइम से खाना पीना दई दे, खाए पी के अपने काम में लागी ना। एका तो है, का बताई। कहाँ है? लाओ खाना पनिया दई दे। किसान हमेशा घाटे में रहा भाई, तुहें का बताई। किसान का ई रहा कि लगावे तब्बो, ना लगावे तब्बो, जब तक खेते से उपज के घर में ना आ जाए, तब तक जाना कि ओकर धान जंगले में परा है। आपन धन बाहर फेंक के सोए वाला केहू है तो किसान है। ये लिए किसान कहीं ना सकत केहू कि नफा में रहा है। किसान कभो नफा में ना आ सकत। किसान जितना कमात ना है ना, उससे ज्यादा दांव पर लगाए देत है। किसान के जौन हाल है, ओका दइयो मालिक हाँ, लेकिन किसान सब कुछ कह सकत है। 10 पैसा महंग कौनो चीज नाई बेच सकत। बात यह है, अगर किसान के चीज महंग बिके लागत है, तो सारी जनता हाय हाय करे लागत। सरकार के फायदा वाली चीज चाहे जोमन होए, उ महंग बिके या सहत बिके, कौनो फर्क नाई पड़त लोगन पर इतना। लेकिन अगर सब्जी के, दाल के और गेहूं के रेट भागत है, तो आम जनता के हालत खराब होत है। बात यह सही है कि बिना यह सब चीज के कौनो चीज, सबके काम ना चल सकत। तो कुछ चीज यह मनई ना खरीदे, लेकिन अब पेट तो दुनिया भरा चाहत है। यह कारण है, यही लिए किसान का अन्नदाता कहा जाता है। बिजनेसमैन आपन पैसा बैंक में जमा कइके भी टेंशन में रहत है, और किसान आपन पैसा खेते में बोई के तब चिंता मुक्त सोवत है। यह करेजा होत है किसान का। आप सब देखिए, हमरे घरे आज टीवी खातिर बवाल होए वाला है। बहुत दिन से आनाकानी किहे ही, और वीडियो में बना रहिए, तब समझ में आए कि काहे का हम इतनी बात बतावत रहन। हम ठहरेन किसान, हमार मेहरारू ठहरी बड़ी शौकीन है, नहीं तो ओके शौकिए ना सार पूर कइ पाइत हम। मेहरारू के शौक हमरे इतनी यहाँ, इतनी यहाँ, इतनी यहाँ कि ओकर चले तो अब नीता अंबानी का फेल कइ दे। लेकिन जतनी हमार औकतिया होए, वतरे शौकिया तोहार कराए पइबे। लेकिन ओका के समझावे, जिद्दियाई जाए, बैठ जाए, बनाए ना, खवाए ना। अब देखा, तीन बार बोलाए, सुनत ही ना आए भाई, बोलाई फिर से, "ए, कहाँ बाटू? लाओ, खा पानी दे दा।" देखा, घरे न वहाँ, लेकिन सनकत ना, जरूर कुछ ना कुछ ऐंठी निभाई। एका ऐंठब हम सब जानित है कि बहुत परेशान करत है। कहाँ है? हैं? अरे खनवा पनिया दई दा भाई, पानी लगाए ही मनई हुआँ बैठा है, फालतू के मजूरी जात है, समझा करा बात का। हम ना रहबे तो उन्हन ना काम करिहैं उतने देर। देख ला कि मजाल का भाई, एक बार हाँ नाही बोल दे, हाँ नाही, नाही बोल सकल, चाहे जवन हुए। हैं, चली देखी घर मा अंदर बा हुए, मुँह फुलाए ढूंढी अस बैठी हो। आप सब पूरा वीडियो देखें तब समझ में आए मामला। टहली, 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 आग लागे बरे जाए। जब देखा, जब टहली, जब टहली। अरे टहल करत करत जीव कचाई गा। घर में एक ठे टीवी टीवा नाई है कि जब टहल कई के थक जा तो बैठ के 10-5 मिनट देख ले, मनोरंजन कइ ले। लेकिन नाही, कुछ नाई है। दिहे है एक ठो बटन वाला फोन, जौने में ना कुछ देखाए ना सुनाए, ना तमाम तरह के वीडियो आवत है। अड़ोसिन पड़ोसिन सब देख देख के निहाल यहाँ। हम जाई थी झाँके, पड़ोसनिये कम नाई है भतार काटी, नहीं से फोनवा छुपाई लेथी जोरता। काफी रहे द मोबाइल, का जानी का डाटा पाटा उनके चला जात है। हैं, नहीं तो आज टीवी अपने घर में लगवाए के रहबे, तब्बे इनके कहे दोनों जन के ना हम टीवी देखे पाई ना कुछ। यही घरे में नाचत रही थी गन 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 गन, यह कमरा से वह कमरा, वह मेरा सैया से दुआरे वा सारे महारे। हमरे मान के नहीं है, अब टहली ना करब, या कौठी ना करब, या खुश रहे माई पूत और चाहे दुखी रहे। कौन जमाना आए इनसे हम टीवी मंगाए रहे। यह होली से पहिले पिछले होली मांगे रहे। उ होली बीत गए, फिर दिवाली बीत गए, फिर होली आए चल गए, फिर दिवाली आवत। अब की हम लगवाए के दम लेब, हम माने वाली न होई। बोले और चाहे न बोले, आज होए चाहे न होए कुछ, आज इनके हम खाना पानी बंद करब, तब ये टीवी लइहैं हमरे लिए। कहाँ है? आवा, खाना पानी देबू कि ना देबू? बहुत जोर भूख लाग बा, लाओ जल्दी दे, जाई खेते। चिल्ला, चिल्ला, जितना चिल्ला पावा चिल्ला। आज हम ना बोलब तो ना बोलब। अरे ना सुनाता है, खेते में पानी लगावे का धान में, जल्दी लावा। खाब दे दा, दुई कौर खाई ली जाई, हुआँ मनई इंतजार करत है। चिल्लाओ, चिल्लाओ और चिल्लाओ, तेज तेज चिल्लाओ, पूरा गाँव जाने। जब तक सब ना जनिए, तब तक तुहू कहा ना मनबे हमार। काल्हि संझा कहे टीवी लाए दा, कतरियाए के भागत है। भागा, जा, जहाँ भाग के जात है ना, वहीं जा खबो मिल जाए। अरे ना सुनाता है, आवे के परे का? आवा ना, हम तो यह इंतजार करता है। भितरिया में आवा, भितरा के बहरवा तो तू बड़े शेर बनात है ना अपने माई का अगवा। आवा, तुहे ना बिलारी बनाए के पठेन तो कहा। आवा तो। अरे यार, नाटक ना करा, लाओ खबवा दे दा, खाई ली, चला जाई। यार प्यार, ए, नहीं तो अपना तो ले यहाँ एक हाथ का मोबाइल, वो हम अपना देख लेंगे, अपने महतारी का रामायण समायण दिखा देंगे। जब हमरे लगे ही तो कहिए लड़के देखिए भाई बिगड़ गई है लड़के, ये लिए ना तू फोन ले ना ये हमारा देखा। हाँ, नहीं तो कब्बो तनी मनी झकाए दे, झकाए दे, न जानी के के कॉल आवत है सबिता बबिता ममिता के, हम तो समझबे ना करी के के आ। वो कहा थे ना कि फेसबुक कॉल आ ग्रुप में आवत है। अरे हमें अकिल बतावत है ग्रुप में आवत है, हमें नहीं पता है। दुनिया भर के मेहरियन से रिश्ता राखे हैं, तो वह है हमहू का। खैर हम ना जानी मोबाइल फोबाइल के विषय में, हमका तो टीवी चाहिए तो टीवी चाहिए। हम सारी लड़ाई टीवी के लड़त ही, हमें टीवी चाहिए और कुछ ना। आज ना लाए तो ठीको ना पड़े। हम तो कहित है कि जतरा ही कुचुर कुचुर बतलात है ना मोबाइलिया से, चुप्पे चुप्पे जा जाए मेहररुअन से बहरवा। अब हम घर में रही तो हम जाने ना पाई, उ का जानी कवन बैटिंग कॉल आवत है। तो वह बैटिंग कॉल का हम समझ ना पाई। तो हमार लड़की रहा तो बतावत है, पापा कोई और से बतलात है, मम्मी बैटिंग में है। अरे हमें ना जानकारी है, हम तो अपने नैहर टीवी देखत रहे, हमें टीवी से पता है कि टीवी में कोई से बात ना कीन जा सकता है, बस देख सकत है। और ई मोबाइल फोन ई मर्द ना अपनी चतुराई में लिए, होशियारी में लिए है, जौने ई कोई से बातों कर सके, यही लिए लिए है और कुछ ना है। ए, नहीं तो अगर ना देवाए टीवी तो हम बैटिंग कॉल वाला वो मोबाइल ले लेबे। हैं, वो हम देखब अपन आराम से। ए महारानी, चली आवा, अब ना आवे के अंदर जीव कहत है, थक गई ही खेते बारी से आवे त एक लोटा पानी लाई के ओका दई देवा करा। रोज रोज देतिन रहन, कौनो आज नई बात ही ना हटे। आज पहली बार ना है, रोजे देते रहन, लेकिन आज हमारो पारा चढ़ चुका है। अब हम आपन जब तक जिद न करब तब तक पूर न होए। कहा नाई गा है कि लड़िका जब तक रोवे न तब तक महतारी दूध नाई दे, तो वह है। आज हम दिखाई देब इनका आपन दम। आई गए दहिजरू। का हो, काहे खबवा पनिया नाई देती है? कब से चिल्ला चिल्लाए मरत ही। बोला, बोला, हम नाई बोली तुमसे। अरे सुनती नाई ना, मुँह वारी फेर के बैठी है। का बात है, अम्मा से भय त का त महाभारत वगैरह। अम्मा से भय त भाई हमें खबवा दे दे, हुआँ मनई बैठा के आई ही, समझा करा। फालतू का बैठा रही है, दिहाड़ी लागे। देख पारे, मजूरी कामो न खत्म भा रही। जल्दी बता, लाओ दे जल्दी, दुई कौर खाई ले, तब जाई। चिल्लात रहो, चिल्लात रहो। अरे, तनिको ना सुनतिया है, का बात है, बताओ ता? हम तो तका कुछ कहे ना। का कहबे? जब कह के कुछ याद नहीं रहा तो का कहबे? हे, हमरे ओरिया लखा, हमरे ओरिया। हम कुछ कहे ना यही, आज तो पक्का है ना कहे यही। काल्हू ना कहन, परो ना कहन। का कहे यही जौन तू इतनी ऐठी है? एक बात सुना, काल परम का बात ना है। यह होली से पिछले होली पर याद करा का कहे रहा। अरे यार, आज तू गड़ा मुर्दा उखाड़े के काम न करा, आज हमार काम है, जल्दी करा। आजे तो ठीक है, आजे तो हक गर्ज है ना, जब आजे परेशान करब तब्बे देबे। समय देख के काम करे चाहिए। आज तू मजबूर है, आज हाँ कह लेबे। बतावा भाई, हमें याद ना है, इतना टाइम ना है हमरे पास, जल्दी बतावा, का बरबरात हुआ है ये मुँहा कह के? का बरबराई थी? अब का बरबराई? पिछले होलिया से पिछले होलिया बताए रहे का को है? टीवी कहे रहे एक ठो। एक बात बतावा, तोहरे तो हमारा एस मोबाइल ही, तू आपन लेके मोबाइल देखा। हमरे का है? नान भर के बटन वाला फोन दे है, सब बटन कुल ओके गिर गिर जात, उठाए उठाए लगाई थे। कुछ भी है, काम कई के थक जाई, तनी मनी हमहू देख लेई। आजकल सब देखी थी दुनिया भर का यूट्यूब वगैरह पर और टीवी में देख देख फैशन सीखत हैं। हम जैसे तैसे रहे ने, चूड़ी बिंदी लिपस्टिक और यह साड़ी जानत रहे ने, यह आजो जानी थी। न जानी कितने मेर का मेकअप कीन जात है, तब सब सुंदर लागत है, तब सबके ऊपर मर मिटात है, लाइन मारी रहा है। हमरे ऊपर तब बना मरते, हम पुराने जमाना को है, चूड़ी बिंदी लिपस्टिक रंग मेहावर जानी थी, तो का मर मिटबे? अच्छा, तो तू टीवी बिना रिसियान यहाँ। अबहीं टीवी उवी के पैसा नाहीं ना, यह भूल मना रहा, 1 रुपया नाहीं है भाई, धान सिंचावत है, चाउर खाए को तो बताए दे, देखत या भगवान बरसे ना, एकदम झुरान जात है अठवारन से धान। पहिले हम पैसा लगाई है, टीवी फीवी के पैसा नाई ना। फालतू वाली जिद न करा, लाइके खाना द्या। तो खाबो नाई बना है, जब तोरे पैसा नाई है तो यहाँ खाब नाई बना है। चला। अरे, ई कवन बात है? टीवी की वजह से घर में खाना ना बने? पागल वागल होइ गया है का तू? हाँ, हम पगलाइ गए ही, हम पागल रहेन, अही और रहब। हमें आज टीवी ना मिले तो खाब ना बने, जब तक घर में टीवी ना लागे तब तक खाब ना बने। अच्छा, बिना टीवी तू खाब ना बनाऊ, मतलब भूखी तू रहबू ना कि हमहीं अकेले रहबे? हम काहे भूखी रहब? हम आपन बनाउब खाब। रही बात तोहार, तू भूखा रहबे। हाँ, तो हम जाते ही परस के खाई लेबे। आज का परस के खाई लेबे? आज तो बना ही ना आए बा। आज जब तक टीवी ना आए तब तक खाब ना बने, ना बने, ना बने, ना बने, ना बने। ई तो मामला कुछ ज्यादा गरुआत है। हुआँ खेते में पाँच ठो मजूर बैठाए ही, 1000 रुपया दिहाड़ी दिए खाए, उ अलगे नुकसान होता है। भूख के मारे हमार अलगे नुकसान होता है, का बताई। जाए दे, अब हम मामला न बढ़ाइबे। हाँ कहि देई थी, देखा जाए जैसे हुए, बच खुच जाए पैसा तो लई देबा, नाहीं तो आपन वैसन रहे। अरे, तू पागल होइ गया है? हमें सब पता है कि तू इतनी समझदार है कि अगर हम कहि दी तू टीवी ना ले तो ना लेबू, लेकिन बस जानबूझ के नखरा दिखावत है। अरे हे, हम इतनी समझदार कबो ना रहे। हम टीविया लेब तो लेब, समझे ना? और ना लेत हो तब बतावा हमें। हाँ तो रहे दे, हम जाते चौराहा समोसा फमोसा खाई लेब, टीवी ना आए, अतरा हमरे बजट नाई है। रुका तू दहिजरू, लगाई के अपने महतारी का फोन, अब्बे तू ठिकाने में आ जाबे। हाँ, तोहार माई बाप दलिद्दर एक ठो सामान तो दिहे ना, और ऊपर से तुम्हें सब नखड़ाई बिटिया और थमाए दिहे। और अब चलता हम मामला साफ करावे, हमहू पूछ लेब कि तू कै रुपया देहे रहे अपने दमादे का। थम जा दहिजरू, तू थम जा, लगाई था अपने माई का फोन, अब्बे वही तोहार बुद्धि ठीक करिहैं। जब तू उनसे बात करत है ना, तब्बे ठिकात है। अरे नाय हमार गुलब्बो, ऐसा नाय है, अब घर के बात घरे में रहाई जा। तू जा खाब लावा और तैयार हो जल्दी से। ला हम खात ही जब तक, तब तक तू तैयार होइके आवा। चला तू का देवाई टीवी, जवन कहबू तवन, चाहे कर्जा होइ जाए, बैंक के पासबुक ले आवा। चला अब रुपया निकाल के तोहार हम टीवी खरीद देई थी। अरे वाह, अच्छा रुका तू, हम 10 मिनट में खाना बनाए के लाई थी, तू बैठा तो। हम ना के अपने आदमी का गलत समझत रहन, मैं आदमी गलत नहीं है। चली बनाए लाई खबवा। ई मेहरारू हमार ना बहुत अपना का राजा बाबू लगाए बाटे। ए, नहीं तो हमरे रुपया धरिया है, कौनो मेर खबवा मिल जाए, ऐसा डोलब ना कि पता न पाए कहाँ गए। ए, रात भर में गुस्सा शांति हो जाए अपने, जब थोड़ा लेट कई के अउबे तो। कहो दखिनहा, कस बार खुशी से जात यहाँ रसोईवा में, का बनइबे यहाँ? अरे मोर बड़की जिज्जी, आज हम रिसियाए तो गए रहे सुबेरे से, खाब नाई बनाए रहे, हम सोचे ला बनाए देई। अब केथा का रिसियान रहू जौन खा पानी ना बनाऊ? आय केतनो रिसियाए जा, बिना खाए थोड़ा काम चलत है। ए जीजी, जानतू ना, हमरे घरे मोबाइल फोन उन तब है ना, एक साल से इनसे कहत रहे कि टीवी ले आए दा, टीवी ले आए दा, लड़के एहर ओर झुझुआत हैं जीजी, जानती नहीं यहाँ। मोबाइल हमें पे चलावे ना आए, तब लाए दे तो लड़के चलइहैं। वही खातिर आज हम बैठ गए रहे अनशन पा, कुली काम कई के जाए के बैठ के, हम कहे आज लउबे तो ठीक है, ना लउबे तब आज से खाब न बने घर में। फिर अब कहें कि लाओ जल्दी खाब दे दा, खाए ली, फिर चला जाए दोनों जने टीवी लावे। बाजार जाए का काम ही मोर जिज्जी। अच्छा, ई तो बड़ी अच्छी बात यह है, टीवी आ जाए तो। हमहू का मोबाइल बेशक हमरे है, लेकिन हमहू का टीवी ज्यादा पसंद है, तो हमहू का बताए देवा किहू, जब टीविया चलावा किहू, आऊ हमहू देख लेवा करबे। अरे हाँ जीजी, काहे का ना बतउबे, बतउबे करबे। अब्बे जैसे लागे आज ना, तैसे तुम्हें आवाज दे देबे, आऊ आजे से देखे लागियो। और जब आवे लगबू ना, तो अपने पता चल जाए कौन सीरियल कौन टेम पे आवत है, तो अपने आपे मन कहत रहे आवत रहबू। वो तो ठीक है कहत यह, बिना टीवी और मोबाइल के आजकल कहाँ के गुजारा है। अब टीविया रहे तो खैर रहे, लड़कन के आँखों बची रहे। जेकरे घरे मोबाइल है ना, ओकरे घरे लड़के कुछ कुछ हुआ जाता है मोबाइल चक्कर में। यह लिए टीविया ठीक और है, फायदेमंद है। ठीक किहू अपन जिद कइलो, तोहरो मनोरंजन हो जावा करे वनहु का। अच्छा तो जा तू खाब बनावा, हमहू आ रहे तोहरे लगे बैठे कि बैठ के बतलावा जाए, बोला जाए, बड़े दिन से ना बैठा बोल लगा। लेकिन अब तू अकतानी है तो जा पहले टीवी लावा, वही टीवी के बहाने बैठक होवा करे तोहरे घरे। अरे हाँ जीजी, बिल्कुल होवा करे। ऐसा लगवाइबे कि बेड के सामने पूरा देखाए, दोनों जनी तीनों देवरान जेठान बैठ के देखा करी वही पा। हाँ, हाँ, और का। अइसन जगह पर लगाऊ। अरे बहिनी, बलाए के भुलाए ना है, हमहू देखा चाहित, बड़े दिन से टीवी नाई देखे पाए ही, बलाए लेवा के मोर बहिनी। हाँ, बिल्कुल, अब बलाए लेवा। गाँव बसाना के भिखारी आइ गए, अब टीवी देखे के बड़ी शौकीन होइ गए हैं। तब मोबाइलवा में इनके तनिक के झाँकी, तब जुरतै ये अब हटाए लेते रही हैं। ये नहीं, ये ललका के दुखन हम करे हैं। अरे, एक आध दिन देखाइ देब, देखाइ देब, फिर हम दरवाजा बंद कइ लेवा करबे, तब चुप्पे धीम कइ के टीवी चलइबे। इनके सबके हम गुलाम नाय लागे कि इनका बलाए बलाए देखाइबे। हैं, नहीं तो। चली बहिनी, बाती में लाग गए, खाब बड़े देर हुआ थी। लाव जल्दी देई। खबो तो खैर हम बनाए रहन, उनसे झूठ बोले ही। अब इतनी देर बतलाए लेन तो सोचिए बनाए ली जल्दी जल्दी, जाई दई दी खाए ले, और हम अपन तैयार हो जाए, चली जाए, लाई टीवी बढ़िया। ए जी, लेव खाओ, इतना स्वादिष्ट खाना बनाए ही, तू का सोचबे कि कितना अच्छा खाना बनाए। हाँ, हाँ, बहुत अच्छी बात यह है। तू पानी लइके आवा, आ हम खात ही तब तक। अतना जल्दी बनाए लिहू गुलब्बो तू हमार। हाँ, हाँ, हम पानी भेजवावत है लड़कन खाते, और हम ना चोटी ओटी बांध ले, तैयार हो जाई तब तक। निक के लिपस्टिक बिंदी लगाए ले, जौने चार मनई देखे तो कहा फलाने के मेहररुआ बड़ी सुंदर बा। लावा हम जल्दी जल्दी खाए लेई, पानी पी लेब दुआरे। अगर ये आए गे ना तो हम्मे खाए न दी। खाए का, टीवी ले चला, टीवी ले चला, परेशान करे। हमें बचे के एक्कै तरीका है, तो पेट भर गया है, निकल ल्या, आउब रात बिरात, न रुपया है न पैसा है, कहाँ से काम चले? धाने पानी लगाए ही मनई बैठा रही हैं, निकल ल्या खाए खाए। नाम, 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 नाम। जितना भूख रही भैया खाए लेन, अब चली। ए जी, कहाँ गया? हम यहाँ है रहते हैं। ए, खाए के कहाँ चले गए? इसका दुअरवा स्कूटरिया साफ करते हैं, चली देख। नहीं, हम स्कूटरी देखे ना जाबे। ये आदमी बड़ा चतुर है, कहूँ भाग न लिए हो खाए के। कौनो बात नहीं ना, हम पहले फोन मिलेबे। हेलो, अरे, ये तो घंटिए ना जात ही। का स्विच ऑफ बतावत है? दैगा धोखा दगाबाज, दैगा दगाबाज धोखा। ये अपने माई से कम ना है, जब एक टहल रहत तई बहुत चपका रहत है। आवे दे इनका, तब बताई थी निमहुर गाड़ू के टीवी जाते है, कितना बहाना मार के भाग हाँ। अतरा नीक नीक खाबो पानी बनाए के खवाए दे, कुछ भी ना है हमरे वह है। चलते ही अब का कहबे सबसे, एकदम मुँह धुआं होइगा हमार, करखा लगवा दीस हमरे मुँहे मा। एका हैया काटे के देखे हमार आँखिन फूटत है। अभी हमसे बात कैले तब जानब ना। आवे दा, कई दिन भगी है, केतनो चिड़िया उड़े आकाश, चारा है धरती के पास। ए, नहीं तो घर छोड़ के चले जइहें विदेश। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए। हमरे घरे टीवी आए, ओके दूसर का भाग आए। आप देखिए वीडियो।